उठा। उठा, चलता है यहाँ। चलो। पूरा ही चलता, चला जा पैदल। तनी सफाई बटोरा। हाँ, रही भैया। हाँ। जा भैया। अरे भैया, वैसे ना करबो। वैसे ना करबो। अरे तेरे भाई, हम भाई के लगे फोन लगावा तनी। काम ना करबो बस। छोटू भैया। हाँ भौजी। तू हमार एक बात मनबे? मानब काहे ना भौजी। अच्छा भौजी, जौन तै कहा था हम नहीं करी थे, नहीं करी थे, जौन कहा सब काम करी थी ना हम। हाँ, ई बात तो सही है, जौन जौन कहे सब करे है। हाँ भौजी। ये छोटू। हाँ। जब से हमरे वो चला गया है परदेस, हमारा मन रचु लागत नहीं है। भैया ना? हाँ। हाँ, परदेस चला गया है भैया, ये फोन फातिया करत ही, हाल समाचार मिल जात, बस सही कहत है। बताओ का कहबे? हम यही कहत रहे कि तोहरे भैया जब नहीं आए हैं, तो जवन मोहब्बत उनसे करत रहे, वही मोहब्बत हमसे कर ले। भौजी, ऐसे तो पगलाई गए का एकदम? हाँ, तोर देवर रही ना। तो का भैया, के देखे, के देखत बाटे? अरे भौजी, भले ना, मगर भगवान डेरा भौजी। छोटू। भौजी। तू हमार बात माना जाना। भौजी, भैया हमार बाप समान है, तू हमार महतारी समान है ना। ठीक है, अरे बात तो सही। ई का करतिया भौजी तू? अरे हमार बात माना, जैसे सब बात माने रहे, वैसे इहो माने के पड़े। अरे भौजी, हाँ, छोड़ा तू हमार, नहीं, नहीं, तो छोड़ा, अरे तू हो तो हमार छोड़बू भौजी। अरे भौजी, हमार बात होबे मानत काहे नहीं है? हम ना माना भौजी। कैसे ना मानबे? भौजी, ई होबे के नहीं, चाहे तू हमका खाना दे, चाहे ना दे। छोटू देखा, प्यार से समझावत ही, मान जा हमार बात। छोटू, हमार बात मान जा। भौजी, हाथ जोड़त ही, काऊ तो भौजी गोड़े गिर ले। अरे, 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 जितने सीधा है, उतने तो टेढ़ा हो जाता है। एक बात सुन छोटू, अगर हमार बात ना माने तू, तो तोहका, तोहरे भाई से हम खूब मार मरवाउब ना कि हमार कोनो नाम नहीं। हम अपने आप पे आई जाब ना, तो बातों मनाई लेबे और चार लौचा तोहका वही भाई से मरवाउब, उल्टा फंसाई देब तोहका। नहीं भौजी। सुन ले, 1 घंटा के हम टाइम देत ही, अगर तू हमार बात ना माने, तो समझ ले, जौन हम कहत है ना, ओका कह के देखाउब हम। ठीक है ना, हम चलते घरे, सोच बताया। अरे, ई भौजी आज हमरे कैसे होई गई? कबहूँ ऐसे बात नहीं करत रही है। आज पता नहीं करे का चढ़ गया जुलून। चलत ही हम भौजी तिरिया चरित्र अपन फैलाएब ना, हमहू पुरुष ही, पुरुष ही हमहू, अपन हम पुरुष चरित्र लगाउब। भौजी के चलते यहाँ लागे बात मान ली। फिर चला, फिर चला भौजी। भौजी। का भाई, आ गया? हाँ। का या बोला? का अटे भौजी कहत रहत हमेशा, जब देखा तब भौजी। जौन तू कहत रहो, हम तैयार रही। अब मान ले है? हाँ भौजी, तैयार रही। तो सुन ले। हाँ। आज रात 12 बजे हमरे कमरा में आ जाए, ठीक? ठीक है भौजी, जा, चला। वो तो समझ में आई तोहरे। आज अपन मड़ई फूँक दे, बच जाए। बतावा, हमार भौजाई है, हम आज बचे के लिए अपन मड़ई फूँक दे, चार मनई जुट के ही हल्ला मचाई ही, सब वही बुताई ही, समय हमार बीत जाई। अरे बाप रे बाप, हमार मड़ई पता नहीं के आग लगाई दे। ए गाँव वाले बुतावा, ए भौजी, अरे राम हो, मड़ई बर गई। अरे राम, अरे पता नहीं के आग लगाई दे मड़ई में। अरे राम हो, ए, अरे। अरे, का ए भा? भौजी, इधर मड़ई बरत में। कहाँ? पता नहीं के आग लगाई दे। अरे, अरे, कैसे आग लग गई? बड़ा निकल गया, हमारा मुँह बर जाए कहीं में। ए, छोटू, बतावा कैसे? पता नहीं कैसे भौजी आग लग गया। अरे राम, पता मत जो हाथ ही आग लगाए लग पता नहीं क्या लगाई। पता हम निकल ना तो मुँह बर जाए। वो बर गई। अरे बाप रे, बर गई भौजी। अरे। हाँ। मड़ई तो आज बरी जी तोहार। हाँ। तू ऐसा करा, आज सवेरा हो गया है, 1 घंटा तनी हम आराम कर ले, तू वहाँ पर नहीं आराम कर ले फिर भाई, और क्या? हाँ, खटिया हम लेके जाता ही, जा तू। जाए फिर। हाँ, जा भौजी। का दही राम, मड़ई पता नहीं कैसे इनकर बर गई आज। हेलो, हाँ भैया, छोटू बोलता ही। हाँ, पलागी भैया। हाँ, जन्नी जल्दी हो, तू घरे चला आवा, हम तोहका पूरी बात बताई देबे। फोन पे कितनी बात बताई, तत्काल चला आवा भैया। भौजी समझ लगे उल्टा सीधा करे कोशिश कई देहे हैं हमें साथे। हम अपन इज्जत बचावे के मारे तोहे लगे फोन लगाए भैया, तू तुरंत गाड़ी पकड़ा चला आवा। अजुआई, ठीक है भैया, आवा। ठीक है, आ जाबे स्टेशन, हम फोन करे। ठीक। जय हो भोले, अलख निरंजन, अलख निरंजन। चलत ही आज हमार छोटू जवन बात कहत रहा हमरे मेहरारू के बारे में, अब यही नाते आज हम ई भेष बनाए ले ही, चलत ही आज परीक्षा लेब कि बात सही है, गलत है। चलत ही हम। अलख निरंजन बम भोले, अलख निरंजन, अलख निरंजन। अरे बच्चा, कुछ भिक्षा उच्छा मिली? अलख निरंजन। अरे बाबा जी, आप आ गए हमरे यहाँ, कस मेला सा बच्चा, हम बाबा जी ना होई, हम तोहार हई भैया। अरे भैया। हाँ। अरे राज खुल जाए, आज हम परीक्षा ले आई ही तोहरे भौजी के कि बात सही है, गलत है। हाँ, भौजी आज हमका समझ ले कहे और आज गलत निकल गयो तो उनका घर से भगाई देब आज हम। ठीक बा? तू ऐसन रहा कि ई ना जना कि हमका तू जानत है। ठीक है भैया, ठीक बा? जैसा तू कहबा वैसे हम करब। अलख निरंजन, अरे मलकिन, भिक्षा उच्छा मिली कुछ? बोलाओ तो। भौजी, भौजी, बाबा जी आई है अपने दुआरे। बाबा जी आई हैं? हाँ, भिक्षा उच्छा दे। तो बतावे ले कौन बात है? बाबा जी आए हैं, हमका भिक्षा दे हटावा। हमसे अरे लियाओ मलकिन, कुछ दा, चली हम दूसरे बाबा दुआरे। जी बैठाओ तो कुर्सी दे के, ते भिक्षा लियाओ। एक बात बताई? हाँ। बैठावे नहीं है। हाँ। जैसे हमका आदेश देन, हमका नौकरानी है क्या? जाए के भिक्षा दे देन का बाबा जी, बाबा जी जाए अपने रास्ता। ए मालकिन, ऐसे अपमान ना करे चाहे बाबा जी के। अरे अपना बाबा जी अपमान नहीं करत है, हम तोहार हो, हम अपने देवर के कुछ कहत है ना। आप सब झगड़ा जिन करें। हाँ। ठीक बा? ठीक है। हमका आज यहीं रहे का स्थान दे दे। यहीं रहबे? हाँ, हमार घर, हमार कुटिया अयोध्या है। अच्छा, अच्छा बाबा जी। अब टाइम भी 5 बजे, अब हम पहुँच ना पाए। हाँ, हाँ, समय हो गया है। कहीं बोरिया दे देबा, पारा दे देबा, काटा, हम बिछा के आराम से सोई जाब, तो सुबेरे हो चला जाबे। खाना पीना बाबा जी? नहीं, नहीं, कुछ नहीं, हम फल फूल खाते हैं, हम खाना नहीं खाएंगे। तब ठीक है भौजी। हाँ। न खाना खइहीं, साधु महात्मा हैं, न तो अपने घरे रहे का तन कहीं बिस्तरा दे दे पेड़े तरे, कहा कहीं पड़ा रही, सबेरे चला जाइहीं। एक काम करा, बोरी है अपने घरे, वो बिछा दो, वहीं पेड़े के नीचे लेटें। हाँ। आराम करें, बस सबेरे जाइए, ठीक है? हाँ, हमें तोहरे में कौनो बाधा ना पड़ी ना। ठीक है, उनका हाँ। जा व्यवस्था करा जा। ठीक है बाबा जी, आओ, चलिए आपकी हम व्यवस्था कर देते हैं। चलिए। भैया। हाँ छोटू। आज हमार मजबूरी है तो हम पेड़े तरे सोआवत ही। बड़ा भाई होई के बताओ, तू पैरा पे ओलरबे, हम लोग घरे में रही। अरे कुछ नहीं छोटू, एक रात के लिए बहरे सो, कौनो दिक्कत ना है, तू बिछावा, ठीक बा? और सुनो पहले। हाँ भाई। रात में जब जाई लागे, ठीक है भाई। हमका थोड़ा इशारा दे दे बस। ठीक है। ठीक बा, थोड़ा इशारा दे दे बस, समझ जाबे। भैया, तुम आई यहाँ सब देखे अपने आँख से कैसे। आज रंगे हाथ पकड़ब उनका चौचाल, ओकरे बाद अजगुई मार भगाउब उनका हम। ठीक है। ठीक है, जा तू, जा, जा, नहीं तोहार भौजी हाँ, हाँ, जाए। भैया लेटा, हम जाते हैं। भैया, भैया, ए भैया, भैया। हाँ। देखा, का है? जा भैया, भौजी बुलाए हैं, तू आवा पीछे। अच्छा, अच्छा। हाँ। जा, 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 जा। सोया जिन। नहीं, नहीं, तुरंते अब देखा था, बस। तुरंत। तू निकला, तुरंत आवा। निकला। चली, जल्दी आवा। हाँ, चला, चला। चला। अजुए तो मालूम चले, ऐसा तो मेहरारू का अजुए खेदब हम, अजुए खेदब हम। ए सहेजा, जल्दी आओ, अभी आइस नहीं छुड़ुआ। अरे भलमनसी फिर उतारी है, अपने मन खोई गया, सुनत नहीं जल्दी से। का करे लगा रहा बता? सर, अरे तलवा बंद करे लागे भौजी, केवड़िया उठा के चली आई है। तो ये ठीक नहीं ना, आदमी खेतवा में जौन मटरी खेतवा है ना। वहीं अपने मटरिया वाले। वहीं मावा। चला ठीक है। बाबा जी कहाँ से आई है? दारू के। अरे। बाबा जी। अरे तू है यार? अरे। या का होत रे? अरे, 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 बाबा जी कहाँ? या का होता? तू बाबा जी भेष कैसे बनेले? का होत रे? देख ले भैया, एकर चरित्र यही रहा ना। और ये चरित्र है? नहीं। चरित्र है ये तोर? कैसे तू परदेस हियाँ चला आया? कैसे चला आए? हाँ। फोन गवा हमरे लगे, तब आए हैं। हम फोन करे भौजी। तू फोन करे? हाँ, तोर चरित्र देखत देखत उबियाई गए। वो जो मरही, मरही भैया। अरे, मेहरारू, बतावा, इतना हमार लक्ष्मण जैसा भाई, बतावा, तू कलंकित करत रहू, हैं? ढोड़िया जे तू मर जाबो से, मर जाबो। भैया, गलती होइ गई। भौजी, उ जो मड़ही जली है, केहू दूसर के नहीं जलाए भैया, हम खुदे जलाए है, आपन केवल इज्जत बचावे बरे। कुछ ना छोटू, तू सही है, ठीक है, ले चल घरे का बताई दे। चल, नहीं, चल। नहीं तो माफ कर। मेहरारू के यार। अरे भैया। गलती होइ गई, हमका छोड़ दे, माफ कर भैया, जाए दे, रहा दे, रहा भैया। ये बतावा, ये जवान बारे। रुक, एक हम भाई के लगे फोन लगाते। महाराज जी। ए, छोटू, हट गया, हट गया, हट गया, बताइए, जाए दे भैया। हट गया। एक काम ढोलवा दे, भाई, बहुत, बहुत पाई गई है भौजी, रहा दे। हट गया आज ही। बतावा, आज, आज ऐसे करे न होतो तो आज का तोहार हाल हो। आज मर गया आज ही। मर गया आज ही। मर गया आज ही। रुक, पहले हाथ खड़ी। कहा तो है भौजी, समझ बूझ ले। खड़ी हो। खड़ी हो। मारा ऐसा बीस हमारे खींच के ना। नहीं, वैसे काम मत करो। बताओ लक्ष्मण, जैसा हमार भाई जवान हो, कलंकित करते रहे हो का? नहीं, हाँ? हमसे बहुत बड़ी भूल हो गई, तो चला करा अपन। आ जाते हैं। रुक, अरे रुक। बाबू। हाँ बेटवा। बड़ी आफत हो गई हो। का भा बेटवा? बिट्टी के फोन आए रहन। का भा? पता नहीं का झगड़ा पुपुई करे है, मेहमान फोन करे रहन। अच्छा। हाँ। तब? तब का आवा चला, बुलाएन, कहेन जल्दी आवा, नहीं आफत हो जाई, हमके पता नहीं का जल्दी है, आवा चला। कौनो कमो ना पता इसका जरूरी है। कुछ नहीं, कहेन जितना जल्दी हो सके तू आवा बस। चला बेटवा फिर। बाबू के अपने लिया, चला बैठा। एक लचेटा लगाई रहत साला, शादी बियाह कर दे, चाहत आराम से कमाए खाए पड़ी रहे। सही बेटवा, का करबे? बड़ी ऊंच बनवाए हा गड़िया बेटा, ना ताई। बैठे? हाँ, बैठे बेटवा, चला। एक ना जाए, पाई जाना। अच्छा, पहुँच गया यार। खाली कर दे, हाँ। चला। देखा, हमार भीड़ लगी है, पता नहीं का आफत भई है। कुछ बात ना है बेटवा। चला। चला बेटवा, आगे, आगे चला। ऐसे ना रास्ता है ना? हाँ, चला, अगवा सेवा खम्भा बगलिए से उसे चला देखा था बेटवा। कितनी भीड़ लगी है। उठ, पहले खड़ी हो। उठ, खड़ी हो, खड़ी हो। हाँ भैया महाराज जी। उठ। जा, जा। तोरे भाई के लगे फोन के ही। वाह, आ गए। आवा, आवत है। आ भैया, आवा। वाह। बाहर कहाँ, कहाँ घुसरी जाते हैं? कहाँ घुसरी जाते हैं? कहाँ घुसरी जाते हैं? देखा ना? बाबू। बाबू ना, पहले यार, बाबू है, बाबू। बाबा बैठा, बैठा। ए भैया, का बात यह है? बताओ। का बात यह है? अरे, बात का है ये? महाराज जी, भैया, अब महाराज जी बताओ भाई, बताओ तो महाराज जी ने। सुना भैया, इधर आवा। अरे छोड़ यार पहले। हट। बैठ, तू मत बैठ, बैठ। चुप रहबे, बैठ। कला करे है का तई? बैठ पहले, बैठ। अरे बतौआ भैया, अरे तो बताओ दे तब तो पहले। चुप रहबे, नहीं रहबे। का बात है यहाँ? अरे भाई, बाप के आगे जनवावत गया तू कितना। का बात है भैया? बात ई है, हाँ। हम चला गए परदेस। अब तू बतावा, हमार से गलती है कि एकर गलती है? बाबू। हाँ बेटवा। ई नाक कान कटाई दे। अब का करी बेटवा, सुनत है। हे भगवान। बाबू? कैसे का एकर लिया गया अपने घरे तू? जैसे दू ठे मर गई, वैसे एहू मर जाती। मरई जिए के अपने जाए घरे मरई, हम राखब ना इनका। आज ई रूप करे भैया, फांसी लगाई था हम, हमार फांसी लगाई ले, जहर खाई ले, हम हमार भाई जेल चला जाबे। ए बेटवा, गलती एक दाई माफ कीन जात। नहीं बाबा। कुछ नहीं। बाबा की गलती ना। वैसे गरीब है, ये और आफत डाल दे, हम जानते हैं। कहाँ पैसा पाओगे इतना, हम लोग जेल चला जाता हूँ भैया, हमका लोग फांस देबे तू। मानी भैया, इज्जत ही बा, तू एका लिया जा अपने घरे, ठीक बा? एका हम ना राखब, समझ ले। हम बिना मेहरारू पर रहब, लेकिन एका ना राखब। तिरिया चरित्र में ऐसा फंसाई, हम लोग फंस के एक दिन जेल चला जात। बाबू, तू लिया जा अपन बिटिया, हम ना राखब। माफ कर दे, ऐसा गलती जिंदगी में ना करो। इधर माफ कर दे भाई, हम बाबू कहा था है। भैया कहा था। हमार भाई आए। एक चमाट ऐसी बात जिनका ठीक बने, मार दे भाई को काम। भाई, चल, बैठ, चल, बैठ, बैठ। बैठ। भाई, नहीं, हमरा गुस्सा लागत है। अब वही के भाई, बापे के आगे अपन मुँह देखावत गया। हम बहुत बड़ा हुआ ही। नहीं, बहुत बढ़िया कारनामा के। हाँ। पहले बताओ, तै जौन करदसना फाने है, तोका ठीक बा? नहीं बाबू। तै भाई बाप की इज्जत नाक कटाए ले है ना? सुना पहले बाबू, परदेस जात रहे, इतना नाटक के हमका जाए ना देत रही। ये बात जाए ना देत रही है। यही न कैसे ही तोहार कच्ची बखरी बनी, हाँ? ठीक है बाबू। खइही न, कमइही न, देही न, देवर भौजाई रहा, तोका प्रेम से रहा चाही, कमाए के देतन, घर दुआर बनवता, हँसी खुशी रहा। हम यही तुम्हारा तोका छोट परिवारवा में कीन है, हाँ? बाबू, गलती होइ गई हमसे। हम जानत रहे तोका कि भाई चार परिवार में जाए के कह दे, तब नाटक हम ऐसा करता ही, एकर परिणाम का मिली? हाँ, तू अपन तिरिया चरित्र करू ना, हम पुरुष अपन चरित्र लगाए हैं। मान गलती सबसे, मान पहले। गलती मानो। भैया, मानी, तू नइवा कहा, तू बतावा का करी इनका? बतावा कौन सजा इनका देई? ऐसा है मेहमान, एक बार बहिन हमार है, इसका माफ कर दे हमरे तरफ से। ओकरे बाद दोबारा गलती करी तो एका काट के फेंक देबा, हम तोहरे दरवाजे न आऊ। ठीक है, तोहार और बाबू को लाज रखत ही। हाँ बेटवा। माफ कर देता ही, नहीं दोबारा गलती करी ना, इनका उल्टा लटकाए के काट के फेंक दे। अब तो खलियो रे, खलियो। इनका बाल कतल जवान आए, हम मान गलती। बोरिया भर भेजत गलती मान। अपने ननकऊ के गोड़े गिन, अब अपने पति के गोड़े गिन, दोबारा गलती से न करे। वैसे गलती ना होई। जा भैया, माफ कर दे। भौजी, ऐसे गलती ना करिए कबहूँ। छोटू, हमका माफ कर, बहुत बड़ी गलती। अब माफ कर दे भौजी, मगर अब ऐसा दिमाग कबो लियाऊ जिन तू। नहीं, नहीं। हम तोहका समझ ले गए, भौजाई नहीं महतारी समझत रहे हैं, हाँ। मगर तुमका जबरदस्ती अपने प्रेम जाल में फंसाऊ ना। तो आप हाथ जोड़ा, हम दोबारा कोई गलती से ना करे। नहीं, नहीं भैया। और आज जितने बढ़िया घरे में है, सुकून घरे में, चाहे जस इज्जत से रहो, बनाओ, खाओ आराम से। हाँ? वैसे कमासू आदमी है ना है, वैसे कमासू आदमी तोर आदमी है। हाँ, चला बाबू। जा। गोड़ तहु धइले, वो देखत है गोड़ ना धरे बाबू के। चल हट, चल, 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 चल। नहीं बाबू, गलती हमसे हुई। बड़ा अच्छा काम के है, आज बाबू की इज्जत बनाए दे है तू, सब मिट्टी में मिलाए दे। अब एका सोचा। भाई के मुँह ना देखो तू। जौन बाप तोका जन्म देत, वही गोड़ अपन नहीं छुए देता है। चला बेटवा। का करम करे जा रहा था। अब शिकायत ना आवे दोबारा। सुन ले ताई, ना तो तोका ही 20 लाठी मारा बा। आवा, आवा। छोड़ा रहा है अपन ही।